भेड़िया वाला पटा लिहेस, माल भेड़िया वाला पटा लिहेस। आ जल्दी। का हो मैडम, हमका दिन भर लइके टहरा तू, सबके बियाह कराइ लू, हमार नाहीं करब काहे? अरे बाबू, अबे जौन बड़ा बड़ा है ना, उनकर बियाह कराई देई ना, तब तोहरो बियाह कराई देब। तू टेंशन जिन ला, सिर्फ हमार तू साथ द बस, हमार साथ द बस तू। हाँ, तोहार साथ देब। सही में? हाँ। चला ठीक बा, वही गाँव चलता है, दू चार लवंडा के बियाह कराए पर रुपया मिले तो बियाह कराए ना। ए मैडम, तू बहुत अच्छी लागत हो हमको। अबे साले। का लाव दे? ये काम खराब लागे थी। ज्यादा बात नहीं जिन छाटा। चुपचाप चला मेरे साथे। चल। पैसो नहीं, ऊपर से बकवासो करी। जल्दी चला। नाराज जिन होए बाबू, तोका प्यार से डांटत है, ठीक बा? का हो मैडम? हाँ? तू बियाह उआह ना करू, ठंडी में कैसे रहाए लागत हो? मारब ना, मूत देबे। भाटा भरे कहा, हम भी कैसे रही त कैसे ना ठंडी में, एका तोका जाने जरूरत नहीं है। अब चुपचाप चला, चल। अबहिने इनका बहुत कुछ जानकारी होगी। चुप मार के चलत रहा, ठीक बा? जितना जवान लवंडा हाँ, सबके बियाह करावे बा। आ तू आपन मुँह बंद कर रखा, नाहीं तोहरे वजह से ना हमहू पिटाई जाब, गाँव मिली यही। ठीक बा? ठीक है। अब बोला ना कुछ, अच्छा? चला जल्दी। अरे बप्पा रे बप्पा, न जानी कितनी ठंडी ससुर कहे परे। अरे राम हो राम, हाइट लेहे कैसे कैसे ससुर कहे का, लेकिन पूरी मशीन जाड़ के मारी हिल गे राम, का बताई। कौनो पौड़ा सौड़ा न बारन किताब ले। अरे राम हो, आहा, तनी के घाम आवत है ससुर कहे के, तनी बदरी आज बा, घाम आव ना देखात बा राम, का बताई। आवा तनी सुरती खाई। आहा, कुछ सुरती ही खाए, ठंडी छोड़े राम। आहा। एक ठे बहेंटू बेटवा ससुर बा, उसके कौनो मतलबे नाहीं, बतावा। इन्हें कहे कि दादा करज के कौड़ा सौड़ा बार के टपाई देई, हाँ? गा ससुर के पता ही नाहीं ना। जुआ खेलत रही, तासा ही खेलत रही, का बताई। हमार तो जिंदगी नरक बा राम। एक ठे बुढ़ापा रही, उहो 2 साल से साथ छोड़ देहेस, स्वर्ग लोक सिधार देहेस। बतावा, एक ठंडी तो कैसे कैसे गुजारि लेहे, ई ठंडी लागत बा ना गुजर पाए राम। हैं? बुढ़िया रात रही, जड़ात ना आए रहा। बात तो सही है। अब कौनो जुगाड़ बनत, भले उमरिया ढली जात बा, लेकिन अब बियाहवा कई लेत। अबे साले। बताओ से जुगाड़ बन जात, नहीं आइत ना। अरे का करी राम, दगा दे गई जवानी, का करी राम, दगा दे गई जवानी। अरे हथवा बुढ़ाने, अउ गोड़वा बुढ़ाने, हथवा बुढ़ाने, अउ गोड़वा बुढ़ाने। अरे मुँहवा से लार चुए, अखिया से पानी, का करी राम, दगा दे गई जवानी, का करी राम, दगा दे गई जवानी। भला जेकर पिराय उहै जानै, दूसर केहू का जानै। भला जेकर पिराय उहै जानै, दूसर केहू का जानै। नमस्ते। अरे नमस्ते, नमस्ते मैडम। कहाँ से आवत हिया मैडम? अरे हम ऑनलाइन ना मैडम जी ही मैडम। ऑनलाइन मैडम कौन होत हिन? ऑनलाइन मैडम होत हिन कि जितना गाँव में लड़के जवान जवान हैं ना, 18 से मतलब 18 के ऊपर और 18 तक, उनकर हम शादी कराई थे। अच्छा, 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 शादी करावे वाली मैडम हो तू? हाँ। अच्छा ये बताओ बुढ़े, तोहरे घरे में कौनो जवान लड़कियाँ हैं का? पहला नंबर तो बुढ़े जिन कहू हमका, ठीक बा? अबे साले। हमार नाम है जियावन लाल। Sorry, sorry. जियावन लाल जमींदार। सॉरी, सॉरी बुढ़े। फिर बुढ़े बोलू। सॉरी, भूल गए। हन बुढ़वा, कहीं जवान। गंधात बा? का लौड़ा कहत बी? कुछ नहीं, कहा तोहार लड़के है मैडम? नाही, हमार लड़के ना हो, ई हमार चेला है। अच्छा, चेला है। हाँ, ये कहत बा चेलवा हमार कि मतलब बुढ़े के मुँह ना बहुत महकत बा। अच्छा, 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 अच्छा। ना, ठीक है, ठीक है। हाँ, हाँ। तब फिर? हाँ, तो बतावा, अगर होइ कौनो जवान लड़के, तो हम बियाह कराई थे, बियाह कराई दे। लड़का तो मैडम हमार बा, एक ठे ससुर बड़ा निकम्मा निकल के, बियाह तो ओकर कराए हमका होत हो बीसन साल। हाँ। जानता हूँ, ससुर निकम्मा निकल गए। बियाह धीरे धीरे 20 का 25 साल होत होए, ससुर एक्को लड़के बच्चा ना होवाई पास आज तक। अरे तो हम ओकर बियाह कराई देई ना, हम ऑनलाइन मैडम आई ना, बियाह कराई दे तो एक सेकंड में लड़के हो जाए। अरे चुप रहा, एक ठौर हम ससुर उखाड़ी न पावत बा, तू दूसर करावे जात हो। हमरे लायक कौनो जुगाड़ होय, हे मैडम, एमो लखा, हमरे लायक कौनो होय जुगाड़ स्कीम तो बतावा, हम कइले बुढ़िया हमार बा ना गुजर के 2 साल भ गए हो। अरे बुढ़े, तोहार 60 साल उमर होइ गई बा, तोहार बियाह ना होए, तोहार बियाह होए गाँव देश। अरे, हाँ, मैडम सही बोलता है। सुना। हमरे ऊपर थूके का? अरे नाही पगला, तोहरे ऊपर ना थूके हो मैडम, काहे घबरात हो? बढ़िया मनई, हाँ? छेटे पर के का? छूट गया, थूक गया। अरे नाही मैडम, पहले तोहरे लाग रहा है रिया। देखा, 60 साल उमर हमार होइ चाहे 70 साल होइ, लेकिन काम हम 18 साल वाला लवंडा वाला करब। अरे बुढ़े, कम से कम तू अपने उमर के लिहाज करा। आपन उमरवा देख ले रख के, आज बियाहवा करबा। चेला तोहार मैडम बड़ा चरफर बा। देखा था, चेलवा हमार, तोसे ज्यादा हमार चेलवा समझदार है। तू यही उमर में बियाह करबा, तोहार बेटौना जौन बा ना, उ तोका खुदे घर से मार के निकाल दे। देखा मैडम, तोका साफ बताई बात अपने दिल के, हमरे खेती बाड़ी काफी बा, कम से कम 2500 बीघा काश्तकार है हम। और हम अपने सारे ओका लड़के के देब ना एक तोला हमें से, जानता हूँ कि नहीं? अब जैसे हमार शादी बियाह होई हवाई जाए, वहीं के कुल हम देब सौंप, जानता हूँ कि नहीं मैडम? ए मैडम, का लखत हूँ? बुढ़ा के तो बहुत सारी जमीन है, अब कौनो चक्कर चलाई का? हे छोटुआ, कौनो चक्कर चलाई का? बुढ़ा के तो बहुत काश्तकार है, ऐसे हम लागत बियाह कैले, कुल जमीनिया अपने नाम कराए के भाग चले होए, दुनू मिली ऐश करे होए, ठीक बा ना? ए मैडम, हरिया लखा का फुसुर फुसुर ओकरे कनवा में करत हऊ, जवन कहा जोर से कहा। कुछ नाहीं कहत हई। कुछ नाहीं कहत हई, कुछ नाहीं कहत हई। ये मार चलो हमसे कहत बा कि बुढ़े बहुत अच्छा हन और बियाहवा कराई दे बुढ़े के। संस्कारी है। हाँ, संस्कारी है। हाँ, देखा चेला बड़ा समझदार तोहार बा। हाँ, हाँ। तो बियाहवा हमार और बोलत है, अब बच्चावा खेलत ओलत है, अरे, तोहरे कौनो बच्चा है उनमें में से? हमार बच्चा का करबे, बच्चा तू खुदई बच्चा है भाई, का करबे बच्चा तू, हैं? हाँ? खुद न करब, हम पूछत है। अच्छा, पूछत है, रजिस्टरवा में नोट नाहीं करत रहा, हमें नोट करे जा। बुढ़े? करे बाटी। सॉरी, मुँह से हमरे बुढ़े निकल जाता। बुढ़े जिन कहा, हाँ, जानता हूँ, तो आज तक के बुढ़े हमका नाहीं कहा। अरे, सॉरी, गलती हो गया है, लेकिन अब बस तोका ना हम राजा कहब। राजा तो जिन कहू। काहे? राजा हमरे हियाँ कहात हन मुसहरा के। अरे, मुसहरा के राजा कहात हन, लेकिन मुसहरा थोड़ी ना आहा। ई कहाँ से अंगूठिया ले? अंगूठिया खरीदे है, 1 लाख के अंगूठी या बचई हल्के में लेते हैं, का करी? 1 लाख के, 1 लाख के। 1 लाख के अंगूठी। अरे। तोका का पता लग बे है तई? सुन चेलवा, इनकर नईकी गर्लफ्रेंड के जौन मतलब पिछली गर्लफ्रेंड रही ना, वही इनका गिफ्ट में देहे बाटइ। तू हाँ। हाँ, अच्छा, हाँ। मैडम, कहा का चाहत है, उनका बताओ। हाँ, वही सही बात बोला राजा। हम कहा चाहत ही ना कि बियाह हम इनसे कर लेते। अरे, तू तो हमरे मुँह के बात छीन लो मैडम, ये हम कहा ही वाला टोसी रहे हो। हाँ, तो चली। अरे मैडम, चला। तोहाँ ये के मिले, चला मंदिर में जवन है, शादी कर लीन जाए। अच्छा हे मंदिर के बाप, कहाँ तू पधार दिया, अउई के आई? के का? अरे हे देखा बाबू की तो डाई के हमार हथवा सथवा से पकड़े। बाँह डाई डोलत हन बुढ़ा। का जाने चाहत हा तू बतावा, ई हमार मेहरारू है, बतावा। माने हियाँ फिल्म शूट होत बिया का हमरी जान? का करी, बुढ़िया चली गई, अब हम इन्हें शादी कर लेते हैं। आ ये के है ने, ये के है ने? ये हमार होए वाली पत्नी है ना, आज हम इनसे बियाह करे जाते हैं। अच्छा, ये होए वाली तोहर पत्नी है ना? हाँ। अबहीं अगर मारे ले अगर दोनों जने के ना, तब अहीं बेटवा पतोह हो जात। ए, देखा है, इसे हंस गया हमार बे। ज्यादा बोलबा ससुर भाई, तोका छाँट के और छोट कर देबई। हे राजा, ये दू जने के हैं, हम चिन्हत नाई। अरे, ये तो ससुर निकम्मा या लड़कवा हमार ससुर काहे करिए के ना, 25 साल बियाह कर निकम्मा जिन बोला, समझा? उससे ज्यादा निकम्मा तू है। बुढ़ाई दे मरक जोगा आ गयो, हाँ, बाँह में बाँह डाल के जाता बियाह करे। हे बाबू। छछुन्नर के यार। छछुंदर बोलबो हमरे मैडम के। ये देखा का छछुंदर बोलबो हमरे मैडम, मार ससुर कच्चे समय हक दे में। ये देखा का चुल्ला उल्ला से मारे के भाई इनका ना मारा, वहीं चुल्लो से कुल्ला कह दी। ये हमारे मैडम चेला है का, पहले नंबर तो कुछ बोला जिन। पहले नंबर ते अपने चुड़ैल के ध्यान रखा, ये हमार चेला है। ए देखा एकदम पूरा भूत चुड़ैल आ गया। ए देखा चुड़ैल ना आई, तू से राछा हाथ गया, तू से तोका संग मार के भाई भूत बनाई दिया भाई हमी। अरे हाँ, बना के देबे ससुर के नाती, इतना मलकियत हम बनाए, इतना जो बनाए, खेती खलिहान घर दुआर बनाए। हाँ, मलकियत ना हमार निपोर बनाई दिया तू, का दिया हमका? का दे तू दिया यार? केकरे में बाटे ससुर, तू केकरे में बाटे, तू बोला केकरे में बाटे? भाई अगर हमसे सेवा न करे हो दोनों प्राणी मिलके ना, अबले तू राम नाम सत होई होता। कवन सेवा करे हम, देखत है ठंडी में ससुर के रात में जराई, हम बियाह करे। ए, देखा, ए, तू जाबू हियाँ से कि तोहार पहले मेहमानी हम कह दी, तब जाबू हियाँ, सब बोला। हमारे हाँ। ए राजा, सुनो पहले। ई अच्छा ही बतावा, ई तोहार जौन खेत खनियान बा, जगह जमीन तोहरे नाम बा ना? अरे पगली, पूरे हमरे नाम, ओकरे नाम बा। ए बाबू, हे सुन हमार बात, अगर तू ना मानबे, तब भाई हम 112 नंबर लगाउब, अब भाई तोहार गांड मार ले जाए। बता देता ही। इतना दिन से अगर सेवा न करत होई ना, अबले स्टेटस लग जात का, चला गया चाँद कहाँ दुनिया के छोड़ के। ए राजा। नहीं, नहीं, आसमां छोड़ के। तोहका डेरा जरूर ना राजा, काहे कि पूरा संपत्ति तोहरे नाम बा। हाँ, राजा के रानी बनाई गई है। डेरा जरूर ना, अब चला डायरेक्ट मंदिर में। हे राजा के रानी, हे राजा के रानी नहीं, ए छोटू, अब वही जानती हूँ, भीख मांगे वाली भिखारन बन जाबू तू वहीं, जानो? अरे, ससुर मुँह न देखा आपन, इतनी नीक मैडम कसम में नहीं। लइ जा, कैसे हमरे रात में हो, लइ जा। तू सोचत हो जमीनिया इनके नाम है, जमीनिया हमरे सब एक दुनो जने के नाम है। बुढ़वा सब जबरदस्ती साइन करवाइ ले, सोवत रहा, दस्तखत करवाइ ले रहे। अरे हाँ, इनके तो आइन जा, तू बतावत जा, हमारा जी जटबा तू ले लेबू। 75 वाली बियाह के 70 का औकात नाप ले रहे। बुढ़े, ई सही कहत बा। पागल ये का रे मैडम, बताई, हाँ? भीख मांगबो, भीख, बियाह करके देखो। कुल संपत्ति हमरे नाम ओका काहे देव? अरे, हे मैडम, इनके नामे कुछ है ही ना, भले जा, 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 इनके नामे कुछ ना बिया। जा, जा, भिखारन बन जाबू, जा। भीख।